बड़ी देर कइ दिहू बहिनी दखिनहा तू। अजा तू अबहिन मसाला पीसत हौ, तो बतावा तू कब चूल्हा बरबू, कब सब्जी छौंकबू? हे मोर जिज्जी, काव करी, जइया कटहल हुए तो सोचबो करी कि हाँ जल्दी जल्दी कइ ली। जब एक ठौरे करी थी तो दूसर तैयार रहत है। अब वही वही में रात होइ जात है, काव करी। कहियो रोजी नाई न कि हम 11 बजे पहिले हम खटिया पे जाई वाला रहे। नाही कहतिन बूढ़ा कि लाव सागे सब्जी काट लियई। काव करी, अकेले जीव हम कहाँ कहाँ मरी। नाही नाही बहिनी, ई तो बतिया हइये बा, खैर तोहरे बूढ़ा के सोचे के चाही। ऐसे काम थोड़ो चलत है, जो मनई बहिरे करत बा तो जे घर में रहे ओका तो करे के चाही। आ तोहरे देवरानी कहाँ हइन? अरे जिज्जी, उनकै नाव तो लिहू ना, नाही तो अब्बे बूढ़ा कहूँ जो सुनिहैं ना, तो कहिहैं कि वह सिखावती हैं, ये सिखाती हैं। ऐसे ही कहथिन कि जौन है चार जनी बटुरबू और वही बुराई करबू। तो जानत हौ जिज्जी, छोटकई के जौन है बुराई नाय सुन पउती हुए, ओका केहू कुछ कहा ना, वो आम करे चाहे घास करे, ओकै सब नीक बाय। चली जाथिन नैहरे, अक्या के 2-2 महीना अउबे ना करतीन। ये टहलिए करे मारे, ना बहिरे से परे और ना घरे से परे। आई भागा बहिनी, ऐसे से देउरान पेउरान हैं, ऐसे अच्छा अलग होइ जाती तबो बढ़िया रहत है। जब आपन आपन होइ जाए ना तो चेतिहैं। वही जानती हैं ना कि जौन बने बिगड़े सब जौन है दोनों जनी के है। जौन बिगड़े तो दोनों जनी के और बने तो दोनों जनी के। तो ऐसे अच्छा तू अपने मनसेधू से कहि के और अलगाई जा। जानू, तोहार मनसेधू बढ़िया अच्छा खासा पैसा कमात है, तुहूँ इनके सबके झिझोरे में पड़ी हौ। अरे मोर जिज्जी, ना कहा, ना कहा। यह तो जौन है हमरे बूढ़ा और बरी गया है। यक्कै दाईं नावा लिहन है अपने मनसेधू से। हम कहेन अब हम बने खवाए ना पाउब, या तो हम घरहिन के करब या तो बहिरेन के करब। कहि दिया बूढ़ा से कि अलगे कहि दिए, जब वे कहूँ न बहिरे निसरिहैं न घर मा करिहैं, तो का हमहिन अकेले खाई थी? हम घरे बहिरे करी, तू बहिरे से कमाए के लावा। इनके दुई जने के कौनो अतई पता नाहीं रहत है, केतना कमात हिन, केतना नाहीं, कहूँ पता नाहीं चलत है एक्को रुपया। कहीं हमार कौनो बचबे ना करत है। यक्कै दाईं नाव लिहन, बूढ़ा सुनि गइन, जवन मेर धरब उठाउब लगाए रहिन ही, पूरा घर मूड़े पे उठाए रहिन ही, पूरा टोला मोहल्ला बदनाम कइ डाइन हमका कि अरे अलगाती हैं, अलगाती हैं, बटोर बटोर अब धइ लेहे हैं तब अलगई हैं। आई भवानी परे जाए बहिनी, तोहरे घर के दशा बड़ी खराबी बा। काव करी बहिनी, हमहिन काव कही तोहसे, अबे नहीं तहार बुढ़िया सुने तो सही में बहुत दुष्टी बा। तोहरे बूढ़ा ल तो हमरे बूढ़ा ठीक ही हैं, कम से कम परखी वरखी तो नाही लगती ना। चला चला बस करा, कैसे कहती है, क्षण भर में बुराई क्षण भर में बड़ाई करती है। अब्बे कहे दी तो अब्बे देखा मुँह पता नहीं ऐसे बनी जाई। हाँ जिज्जी, वो तो बतिया फुरे कहती है, हमरे कस बूढ़ा ना सात दुश्मनियों का न दिए, जस बाटी नहीं है। तौने में टोला मोहल्ला के मनई, गाँव देश के मनई ये कहिए कि दखिनहा में खराबी बाय, दखिनहा यस करत हिन, दखिनहा वस करत हिन, दखिनहा कुल करत हिन। लेकिन बुढ़िया के करतब केहू न देखे कि का ऊ करती बाय। बस चार जनी के जौन है लगे बैठी हैं तो उहे बुराई, उहे बुराई और उहे हमरे बुराई। बड़किन के बुराई हुअत है, छोटकी बुराई कभौ नाय हुअत है। का जनी कवन आंगछ ही बाय कि बुढ़िया छोटकइन का ज्यादा महात ही ना, बड़कइन का पावन जहर दइ दिए। जैसे लागत है कि बड़कई बेटवा के नाय पैदा करी हैं, कहूँ इमली खोड़हरे से लाए हैं, ओका देख नाय मंगतिन। और छोटका ना, छोटकनी पतोहिया, छोटकना बेटौना, चाहे लाते से लतियावे, मारे, कूचे घरहिन मा, चाहे जवन करे, लेकिन ओके चूँ से पूँ तक न करिहैं। तो ई बड़की जिज्जी बेलनवा चौकवा हमार पहुँचाई दिहु, काहे से कि इहे एक्के ठी बाय। अब अब्बे थोर के एक आध घंटा लागे बहिन, तो जिज्जी पहुँचाई दिहु, नहीं तो एक्के ठी बाय तो हम कैसे बेलब बेलब रोटिया। जा बउरानी तोहूँ बाटे वैसे हैं, एक ठी चौका बेलना ताई। अरे हमार बेलना चौका गा बा उनके झगड़ू नतिनिया के मूड़न रहा हा, तो हुआँ चला गा बाटे, अबहिन भेज दीहिन नाही। और दूर परत है, यही मारे हम जाए ना पाएन, हम कहेन लावे ही निच्चन लई लेई। अब अब्बे दइ दियब बेल के हो, अब्बे हम देखा, अब्बे सबेरहिन जाब हम उनके हियाँ। कह दियब कि लावा दिया हमार बेलना चौका, इहे दिए के नाय मन कहत है, जेका दइ दिए ना, तो ओके दिए के नाय मन कहत। फिर अब्बे कहूँ बदल बदल जाए, इतना बढ़िया हमार मार्बल के चौका रहा, उज्जर उज्जर। अब बेलना बहिन नवई लिहन है, एक ठी पहिले के बेलना रहा मिला वहाँ के, तो थोड़ी के जर गवा रहा, तो के बेलत बेलत टूट गवा, तो दूसर बेलना लिहन नवई। अब आइन माँगे तब अब कैसे नाही कही दी, अब कहिहैं कि नाही करत, ये कहिहैं कि हाँ तू कथी से बेलत हियो, तो नाही करत बनत नाही बहिनी, यही से हम कहन ला दई दी। और चिंता न करा, देखी ना, अब्बे हम तहार बेलना चौका लाई थे, ठीक है? जा जिज्जी, ते तो बुरा मान गए हो, हमार उ मतलब ना रहा जिज्जी। हम ई कहत रहे कि जौन है अब्बे सब्जी भातवा बनाउबो तो कितनी देर लगबे करे, मसाला पीसिन लिहन और चलत हन अब्बे दो ठी आलू काट के हम थौरी धरे हैं, अब्बे सब्जी बनाउब वही के। और भात बनावे के बाद आटा वाटा सानत, तो उहे हम कहें जिज्जी कि जौन है बेल वाले के लाई दे दिहु, और सुबेरा तो ओका मतलब लागे फिर लेहे जायु, कौनो दिक्कत नहीं ना कही ताई। जानी जिज्जी, हम ओकरे ताई ना कही थे ना, हाँ गुस्सा न करा जिज्जी। नाही नाही दखिनहा, गुस्साइत ना हन। अरे अब छोट बहिन के ना हँसी मजाक कइ लिहन हमहू। अब हम गुस्सा वाली कौन बात है, का हम नाई जानत हई कि एक ठौर तोहरे बाटे, अब तुहू काम लागे। वो तो हम बैठिन गएन बतलाए, हम कहेन अब कहिए से मिली नाई रहेन, अब जब बैठ जाना तो जैसे उठे के मने नाई कहत है। अब टहली में जीव लाग बाय कि एका करे के बाय, ओका करे के बाय। थोड़ी के लुचकुन धरा बा सरसई के, वहू पीटे के बाय अंधियारे उजियारे। अब हियाँ चली रोटी सेकी, हमहू जौन है सब्जी चावल बनाए हैं, चलते हैं रोटी सेक लेबे। और दोपहर के रखी बाय दाल, तो कहेन चलते हैं अबे रोटी वोटी सेक के दे दे सबका खाए ले। और ओकरे बाद वहरी सब खात रहे, वहरी जाब हम पीट लेब। ओकरे बाद फिर हम खाए पी के तब आपन हम सोब। जौन तू कहती है ना कि 11 बजे के पहले रोजी ना होता, वैसे हमारा उहे हाल बाय। कहियो 11 बजे, कहियो 12 बजे, और जो टाइम बे टाइम होइ जात है तो नींदियो ना आवत ससुर कहे का। फिर वही सुबेरे जवन मियर अपलक्ष गिरे रहे कि उठाइन का न मन कहे। लेकिन अब का करे, बूढ़ा आई हैं, जो सोई रहबे ना तो हमरे दलानी के लगे आई हैं, जब जनिहैं कि वहीं उठी ना आए हैं तो वहीं कुछ न कुछ खड़बड़ खड़बड़ लगावे करिहैं, वहीं कस के, मतलब कौनो न कौनो का बोलावे लगिहैं कस के, या फिर बर्तन वर्तन रहे उहे मार खड़बड़ खड़बड़ करे रहिहैं। तो हम जान जाई थी कि हाँ, अब ये बौरान है, ये हम इनका जगावे के मारे ये सब टिटिम्मा करतिया हैं, तो उठ जाई थी। अब उठे के तो नाई मना कहल, लेकिन काव करी, जवन तहार गति है हमारी गति। काव करा जाए जिज्जी, ऐसन लड़त झगड़त खात बनवत ऐसन टहल करत ऐसे जिंदगी बीत जाए। हाँ, नहीं तो। अच्छा हे दखिनहा, बहुत देर से हम देखित हन, ई जौन तोहरे पिछवा चश्मवा लगाए के बैठी हैं, ये के हुए? इनका तो हम आज पहली बार देखित हन। का? हे भगवान, अरे जिज्जी, तू इनका पहचानियो ना है? जा जिज्जी, हमरे नंद के नंद हुए ये छोटका नौ। तो अपने ससुरे से आए रही नी, तो गवा रहे ना इनके सलोनी बाप, तो कहिन कि चलो बहिनी, हमरे यहाँ घूमे आओ, तो वह आए हैं इन। अच्छा, अच्छा, हम नाई जानेन बहिनी। अच्छा, तो ई बतावा, कौनो टहल वहल नहीं करावत का? ई हरदम चश्मा लगा के बैठी रहत है। अरे जिज्जी, धीरे बोला, नहीं तो जानी जाई ना, तो जाके चुगली कही दे अपने भौजैया से, कहे कि तार भौजैया ऐसे कहत रही ही। काव कही जिज्जी, अब इनसे नाय कहा तो बनता है, हम कही तो चार दिन के ताय आए हैं, काव कही हियाँ। लेकिन मनई का अपने आप से कहा करे के चाही, का मनई कहा जाई कि एका कई लिया, वका कई लिया। अब इनके जब खुदे अकिल नाय ना तो काव करी, जब ऐसे ना होतिन तो ससुरे में ठकान नाय बाय, यहीं रहा थी नैहरेन मा, कहिए से तो परी है। तो जो मनई ससुरे में ना करे धरे, तो का बैठ के बुढ़िया बुढ़वा पे लइहैं, मनसेधू कई के दइहैं? अच्छा, तो ई बात ही बा। हाँ जिज्जी, बात बहुत बा, लेकिन बाद में बताउब, काहे से कि अबहिन लगहिन बैठी बाटिन और कान में भनक वनक परी जाए ना, तो जाए के गाई दे। तो जानत हो हमार बूढ़ा और नंद के तीन पाँच करे में देर न लगइहैं, तो का बाद में बताउब। अच्छा ठीक है बहिनी, ठीक है दखिनहा, हम चली आए, रोटिया बनाई ली, काहे से कि चौका पहुँचावे के बा। आ तुहूँ जल्दी जल्दी पीस के हटावा बहिनी, जल्दी जल्दी करा जानियो, बहुत अंधियार होई के बा अब। कब तक करबू? यही मसा माछी, यही जानत हो, अब तो गर्मी महीना बाटे। जल्दी जल्दी बनाई ले, चूल्हा खाना बनावे का बड़ा गर्मी लागत है। अब हम चलते हैं, ठीक है? ठीक है जिज्जी, ठीक है, फिर मिला जाए।